कहो मम्मी, दाल बनवाबा कि गड़हा क पानी दो बाल्टी उबहावे मन? इनका ना एक दिन झोटा उपार के मारब, इनका दाँत ही टूट जाए। माई के केथक सहूर ना है ने, जैसे पहली बार दाल बनाइन है। इनका दाल खाए से अच्छा तो हम चटनी भात खाइ ले। ऐसे दाल बनाई जात है, जहाँ जाबू कैसे तोहर बीते, ठेकान ओकान ना लागे कतहूँ। कनवा उपार उपार ना एक दिन सिखाउब तोहे बनाऊ कि कैसे दाल बनत है, कि कैसे दाल बनाए हो। देखा तनी, इतना पानी झोंक जात है मन। अबे देखू भर जिन, चले जाओ हमरे आँखी के सामने से, नहीं तो थुथुनवे फोड़ देब वहाँ। तो का करे, ओकरे जवन सहूर रहा तवन बनाई देहेस। तोहरे तो उहो नाई बे, उलरे उलरे खाली खाबो भैंसे, बस तू का करत हू? तू तो उहो नाई काम करतू एक्कौ। नान के बाटे है लड़किया, भला उहो कई देहेस, बनाई देहेस, तो कहत हू दाल नाई निक बा माठा। एक झउआ दाल दे दे खरीद के, बनवाई आपन। हाँ, तो तोहइन त ऐसे बोल बोल चढ़ाए हउ ओका कपारे पे। जब कुछ भी बात होए, गलती करे, ई नाय कि ओका बात बताई, हमइन के ऊपर से दोदत हउ, ऐसे ओकरे ओरी से बोलबू तबे त कपारे पे चढ़िन बाटे उ। सब जने उही कोरे सोई जा। हम त केहू के निकई नाय लगती, बड़ी नगद हइन है। कुकुरे से मोह लेके अब हाँ आउब ना, उनका झोटा उपारब। आवा उपारा झोटा, उपरवाइब तोसे। ओकर झोटा उपरबू, तोहार ना उपार लेबे क्या? बड़ी हऊ तो बड़ी की नइया रहा ना रच के। छोटवा लड़के रच के गलती कई दिहन, पानी पातर बनाऊ देस, ऊपर से रुबाबो देखावत हऊ, जा बनाई खाए ले ना। ऊपर से कहत हऊ झोटा उपार के मारब, न बनाई। तू बड़ी हऊ, तू बनबू, ऊ बनाए नान लड़के? बड़ी नान के हइन कि लियावा निप्पल दे दे पिए। नान के भई हइन है। 18 साल क होइ गई न भाई, छोटा ही भई हइन तोहे बिदा हो। अबहीं से सहूर न सीखी त बहिला होइ जाई तब सीखी का? बूढ़ी होइ गई है ना, अबहीं से सहूर सीखी तब न आए। जहाँ जहीं नाम खराब होए कि का सब सिखाए हन, तोरे संगे संगे हमहू के लपेट लेही उही में। हमार बात तोहे से नेवर लागत ना, जा जब एक दिन सुनही तब तोहू पता चले। अबे हम बहुत नेवर लगत है तोहे। अबे नान के बा उ, तब इतना काम करे सब। तू का करत हू भैंस? खाली दिन भर मोबाइल चलावत हू, वही दिन भर सोए सोए खा और मोटाई जा सोए सोए के। अब बनाई देहेस त। उ त नान के बा भला पानी पातर बनाऊ देहेस, तू का करत हू? तू तो उहो नाई बनौतू। तू आपन झंखा, तोहार ठेकान लग गत, जना ओकर लग गवा। तू अपने के चिंता करा, अबे ओकर बहुत समय हो जाए के। उ जाए त अपन सीख के जाए, बीत जाए ओकर, तोहार बीत जाए, जना उहइ बहुत बा। जहाँ जाबो उहइ मोबाइले दुनो बेला चलाऊ, बैठ बैठ के सोऊ, देखा सोए सोए सास खाए के देत है। कतौ जाए देना तब तोहे कूचब। ढेर के पकड़ पकड़ जिन करा, चला धान पीटे, समझो? सोए सोए खाए खाए बड़ा चर्बी आए बा, झूरे दाल चाहे घी नाई के चाहे देसी, तो चला हाँ धान पीटे, और नहीं तो हाँ चला बनवा खियावा। काट पीट के हम सबे आई तो बनाई खियाई, माजी सैती, सोए सोए खाबो करें, ऊपर से रुबाब देखा। जा तोहार छोटकी बिटिया बहुत नीक बनाए, तो जा उही से धान पिटवाऊ। तू का हमरे लगे आई हऊ? एका बिदर ओलिक लगे अबू। जब खाए बिदा होए तो खाली छोटकी बिटिया के पूछबू। जा उही से तब करावा, जाए पीटे उनहीं मावा ना, बड़ी नगद हइन। आधा जंगरे क उहो पीट के धई देही, आधा धान पुअरे में चला जाए। मानिहिन सोड़ उपार के माई बाबू के धई देत हइन, इनका बड़ी प्यारी भई हइन। तब तू का करबो? खाली तोहार कुचुर कुचुर मुँह चलत है बस। हाँ, हमार खाली मुँह ही चले। उनका मावा के नाई सहूर सिखाऊ तू। सब जने खाली हमइन के सुनावे चली आवत हू। तोहरे रहे कौन फायदा बाटे? तब इससे अच्छा चली जा। वहीं रहू, बहरे रहू तो संतोष रहा, आई हऊ तो चला कर। और उनका देखा जाए के बाद दाँत चिंगार के हंसत तहिना आउब ना, उनका दतवई तोड़ देब दुनऊ, आगे चला जाए, हिहियाई लायक न रह जाई तब चुरैले। ता झोटा ही ऊपरे थुथुनहा। यहाँ माई बिटिया के झगड़ा होता देखत हईन चुरैले से, ना चुप कराई मम्मी के। नहीं एक झउआ दाली में पानी ना होती ना हमार अम्मी के झगड़ा होता ही। ओका कुछ जिन बोलना, तो गलती तोहार बा, ओकर ना है, समझो? तू बड़ी खाऊ बनाई खा ले हो, तू लड़के का अढ़ाई दू हो। ओकर मम्मी कतौ हटी जाए, झोटा उपार के एतना लतियाउब कि कुल आज जेतना मम्मी हमका सुनाए हैं ना, जौने पटी जाए। तोहरे वजह से हमार मम्मी के झगड़ा होई। होइ गया कुकुरिया से। ऐसे दाल बनाई जात है, जैसे बनाए रहू है। मारब ना तोहर झोंटा।